नमकवो, नमकवो एक तरह लागत है। तू महा पागल बाटे का? चला ठीक है, तोका हम दे देबे प्लान, लेकिन हमार तू पहले बियाह कराओ। तो पूछ के खाए होते, कटहरे के सब्जी में पेट झरे वाली दवाई मिलाए रहे। मतलब भैया के खिलाफ तू साजिश कर रहे हो, हम बताउत है। जा बताए दे, अबकी पेटे झरत बा, अबकी ना मूसक दवाई मिला दे। हाँ ना ले, बहुत कटहर से मुँह बनाए रहत। का मैं अकेले खाब का? तू ना खाबे का? तोहरी खान हम लबलबहा नाई बाटे कि बाजार में कौनो नई सब्जी आए तो बस ओका तोहका चाही खाई के। जितना तू लौते ना, उससे ज्यादा कचकचात है। अरे तोसी कमै कचकचाई थे। जौन जौन मंगाए रहे सब चीज लाए बाटे। हाँ, देख ले वही। बा तो सब चीज, मगर ये गरम मसाला ना देखात बा। गरम मसाला? हाँ। अब का बताई, हर दुकान पे चेक करे, लेकिन गरम मसाला मिलबे ना बा। सब ठंडा रहा। सब ठंडा रहा है? और का? गरम मसाला के का कहते जानत है? ना है। कबे लउबो ना भया। गरम मसाला कहते हैं, सब्जी में डाला जात है, ओकर नाम बा गरम मसाला। बस गरम ना रहा, जरत ना रहा तो। ओ, हम जइ जगह देखी, अगर कौनो देबो करें कि यह आला जा, तो ओका पहले टोई गाले में लगाई, लेकिन उ ठंडा ही रहत, हम कहे, "भैया, ई ना बा।" पता नहीं कौने दिन तोरे साथे मा बियाह होइ गई है, जान ल्या। उ बियाह गई तोसी में, इतना जान ल्या। अरे, उ बियाह गई है तो छोड़ दे, और का होइ गया? छोड़े के तो सोचित, मगर छोड़ ना सकित ना तोका हम। अरे भाई, काहे के छोड़ सकबू? इस तरह थोड़ी केउ खून पी पउबू। भैया। का बा? देखा नहीं, मोबाइल ले बढ़िया। और का करबे ससुर के नाती, हैं? अपना कमा, अब अपना खा, अपना शौक श्रृंगार पूरा करा। ई ना सोचबे कबो 2-4 रुपया भैया को दे दी, जौन आटे घर में खर्चा बर्चा पे लागत रहत है। अरे ले। अबे साले, हम भिखारी यही, 5 रुपया देता हमका। लइ ले, लइ ले, और लइ ले। लायक ता भाई, देहे बा तोका, लइ ले। 4 रुपया मांगा, 5 दे दीन, 1 रुपया ज्यादा दीन नहीं। ए साला है एकदम यहो। No, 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 no. इतना तो केहू भिखारी के ना देत हो, जितना तोका दे देहेने। पकड़ एकस। अरे हमार कहे के मतलब कमा के महीना में 2-4 10 हजार देया। तो यस कहा ना, तू तो कहा था जान तो अब 2-4 रुपया। अब करे? हाँ। कुछ पे यहाँ का पे आज? No, no, no. हैं? नहीं। तब का भाई हमरे निकुरवा में जाता है गंधिया, हैं? अरे ये मोबाइलिया ली ना तो वह लौंडो मिल गया, तनिक पार्टी साल्टी भाई और का। देख ले, देख ले, पार्टी बिना पैसा बा, मोबाइल खरीदे ना बिना पैसा बा, घरे खर्चा के चला बिना कहीं हमरा पैसा ना बाटे, ये सहूर बा इनके। करी पैसा कहाँ से पाए तै? जौन कमान रहे आपके अडरवा में, लगनिया में। हाँ। तो एक लाइन मिला। पता ना कमा रहे कि डाका डाले रहे। हाँ, तो हम चोर लागत है ना? सकलिया तो उसे लागत है। तू फालतू ना बोला, बता देता है सकलिया से। तो हाँ, सकलिया बहुत नीक है का? कौआ में खराब बे का? खराब ना बा, लाई ले जा कटहरी कटहरा पे बनावा। जाए के गरम मसाला लेके आया। गरम उरम मसाला अब हम लाओ, तनी दूरी ना जा, बता बैठिया। एक काम कर, जा गरम मसाला लेके आओ, भाग। कौने कंपनी का है? अरे अब कंपनी कौनो मिल जाए यार, दिमाग खराब कई के रख दे यार यो। जा तब तक काटा कूटा। हम कुछ कहवइये रहे। का? उतने महंगी मोबाइल लेबा। हाँ। हाँ, हम खरीद देते, हमार फूट गए बा मोबाइल। देखा, मोबाइल वोबाइल रह दिया, समझत है कि नहीं? जितने मोबाइल लेबू ना, उतने कुछ और ले लिया, काम खत्म। बता बैठी है, मोबाइल ले ला, टाइम पास करा हुआ है, खानो बिना जौन आटा बोलाई तो जौन कहबे, रोकी रहा, सीरियल चलता है। अच्छा, कुछ कहा और ले ली ना, तो हमार पहलो टूट गया बा, चला बनवाए दिया। काम कर, वो 150 रुपया वाला गिलेंटेक ले ले। आया खाए ले करे रे, दे दे खाए ले, कटहर के सब्जी कर ले बनाए खाब। अरे जा तू कटहर खा, कटहर से मुँह ले बाटू, बड़ी कटहरी वाली बनी है। अरे भैया रुका। बताओ भाई। वो कहा थे भैया LIC करा लेते यार। अरे यार भाई, दू ठी पहले से कराए ही हम LIC यार भाई। अरे यार भैया, एक छोट के और करा लेना, एक प्लान छोटा से कराई ले। नहीं भाई, ये हम कराए ना पाउबे, दू ठो उहे भरत भरत हमार हालत खराब है, का कराए ले तो खाए भी नहीं वाली है भाई। अरे यार भैया, नहीं यार भैया, अरे अब आज LIC करा रहे, जमा कर रहे, अब बिहान चल के राजो तो भोगबे, जब मिले इकट्ठा पैसो देखबे। हाँ, वो तो बात ठीक है, लेकिन पैसो तो होए के चाहिए करावे बिना यार। ए भाई, भैया छोटे प्लान कराए ले, उ छमाही जोन हो 7000 वाला उहे कराए ले। हम भाई कराए ही दू दू ठी, हम कराए ना पाउबे। अरे यार भैया, करावा यार, LIC ओलाईसी में फायदा रहत है यार, आदमी करावत है। केहू भरोसा नाहीं ना, एक खोरे में कराए रहे जानता है, भाग गए। अरे यार भैया, LIC ई जान ले बहुत ऊ कंपनी है कि कबो छोड़ के जाए ना तोहका। पल्स जानत है? हाँ। पल्स, ओमा कराए रहे हैं। 2 लाख रुपया हमारा घुसुर गया है, अबे तक भरत है। अरे जाए दे यार, ऊ सब लोकल कंपनी है, LIC भारतीय मतलब सरकार द्वारा मान्यता है एका। मान्यता हम जानते हैं, लेकिन हमारे यहाँ दो ठी पहले से है, उहे भाई पहले भर ली तो का भरी भाई, हम चलते ही आए। अरे यार रुकबा यार भैया, बहुत मस्त प्लान है भैया, करा ले यार। बतावा ले, हियाँ मनई LIC करावे के राजी ना रहते, हुआँ एजेंट डंडा करे रही है, काट दे दू ठे कह के आवा। अब कहाँ से करी, केकरे गोड़े हाथे गिरी, तीसरी जगह तो बा, नहीं कर देता है कुल। सुनत हा? का वा? सब्जी बनाए दी, नहीं जा नमक चेक कैला। एका हम करते ही। नमक वो नमक वो एक तरह लागत है। तू महा पागल बाटे का? का बा? सब्जियन के कहीं नमक चेक करे का? अरे तो एक काम करा, जा तू सब्जी में से नमक निकाल के रखा, हम आज चेक कर लेते हैं। तू महा पागल बाटे, पागलो पागल बाटे। का बाबा? सब्जी कहाँ से चेक करे को, हमन नमक गल गया तो कहाँ से निकाल के रखब हम? अरे तो फिर तुहिन चेक कइला का, हम ही नहीं का? हम चेक करी सही रहत, मगर तुहिन का कम रहत है। बहुत आए बाटे यहाँ गप गप आए। एकदम महा पागल, पागलो पागल बाटे। तोसे हम एकदम पगलाए जब खुदे एक दिन आगरा चली जा पागल खाना में। आगरा? अरे पागल खाना चली जा हम खुदे। अच्छा, हम कहे आगरा चाहती है। नमस्कार भैया। नमस्कार भैया, हम चिन्हत ना ही के है। अरे भैया, हम LIC वाले हैं, इंश्योरेंस कंपनी से। तो हम का करें? भैया, LIC कराई ला, मरे के बाद तोका पैसा मिले। अरे यार, जब हम मरिन जाब तो का हमरे सथवा तू चलबे हुआँ पैसवा दे? अरे नहीं यार भैया, जैसे कहते हम आज LIC कराए तू, हाँ। और भियान मर गया, तो आप पैसा मिल जाए तोका। मतलब तू हमरे मौत का ठेका ली ना का? तू ही डेट फिक्स किया का भियान हम मरब? अरे नहीं यार भैया, हमारा कहे के मतलब भैया इंश्योरेंस कराए ला आप LIC का। आज अगर तू मर जाबे तोरे मेहरारू के मिले। अबे यार, हमार बियाह ना बा, मेहरारू कहाँ बा? अरे यार भैया, आज बियाह ना होता, बियाह हो गया, बियाह तो है। तू करउबे हमार बियाह? आए राजू, हम ना कराउब, तोहार माई बाप करइहैं। अरे यार, जब माई बाप करइहैं, जब बिना लड़की के कहाँ से करइहैं? यार भैया, दुनिया में इतनी लड़की है, कबो न कबो मिल ही जाए यार भैया। इंश्योरेंस करा ले यार, एक प्लान हमको दे दे भैया, प्लान मिलत ना है। चला ठीक है, तोका हम दे देबे प्लान, लेकिन हमार तू पहले बियाह करावा। अरे यार भैया, का हम अगुआ ही जौन तोहार बियाह कराए देब? यार भैया, तोहार बियाहवा होइ जाए बड़े भाई, हमका एक छोटा सा प्लान दे दे LIC के यार। अरे यार, चला अच्छा, तोहार बात हम मान लीन कि हमार बियाह होइ गया, ठीक? हाँ। मान ले हम दुइ प्राणी गए नहाए कतो, हाँ। तीर्थ यात्रा पे। हाँ। मान ला रास्ता में एक्सीडेंट होइ गया, मर गए तो केका मिले? अरे यार भैया, तोरे मेहररुआ के मिले यार। अरे तो यार, मेहररुआ मर गए तो? अरे यार भैया, कैसे मर जावे दोनों जने यार? जान ला तो मेहररुआ पीछे बोनट को तो बैठी रही डिग्गी में। अरे यार, का करे डिग्गी होए, दो चक्का से जाब ना। अरे यार भैया, हमार का मतलब यार, प्लानवा मिले तोका पैसवा बस यार, तू कराए ले बस। अरे यार, मिले कहाँ से मिले, तू बतावा, मरे के बाद कहाँ से मिले? जितबे मिला थोड़ा बतावा। अरे यार भैया, मिले ना, जितबे मिले यार भैया, तू 15 साल वाली किस्त करा ले हुआ है, 15 साल जमा करा, फिर ओकरे बाद मिले तोहका पैसा। मतलब तोहका हमका पता बा कि हम 15 साल जिए? अरे यार भैया, 15 साल ला तू 50 साल जीबे भैया, LIC करा ले यार, छोटा प्लान करा ले कोनो भैया। अरे यार, पहले तू क्या जानत हो, मरे के बाद पत्नी के मिले, उनका मिले, अब कहता जितबे मिले, के मतलब तोहार कंपनी फ्रॉड है, तू झूठ बोल। अरे नहीं यार भैया, इस तरह ना कहा, बहुत बढ़िया कंपनी है, बहुत एमा बेनिफिट है, ये जान ल्या, तोका हारे गाड़े में कामो दे दे। अब जैसे तू आज जमा करता, 2 साल बाद ना जमा कर पाता, तोड़ा के यार तोका पैसा तुरंत मिल जाए यार। अरे यार, 2 साल बाद हम तू मिले होए, कहाँ मिलबे तू, कहाँ तोका हेरब? ई जान ले, एक रिश्ता या हमार तोहार हो जाता है। अगर जोन अटे हम अरे यार, हमार तोहार रिश्ता कैसे हो जाए बिना जान न पहचान? तू लौंडा, हमहू लौंडा, का तू लड़की है जो हमार रिश्ता करता है आपके साथ? अरे यार भैया, तू समझत नाहीं ना, जान ला ही LIC के थ्रू हम तू जुड़ जावा जाए, एक दूसरे के संपर्क में आ जावा जाए। मतलब जुड़े के मतलब चपक जाब का? नहीं यार भैया, तू दिमाग ना खराब कर, हम तो कहते यार भैया, अब सीधी सी बात समझा, एलआईसी होत है, एका 15 साल जमा करे के होत है। हाँ। 20 साल में पैसा मिलत है, चार पांच प्लान होत है बढ़िया बढ़िया, जौन मन कहे के कराए ले यार। हम तो कहते यार, चला तू सबसे छोटा वाला कराए ला, जौन साल भर में 20,000 जमा करे के होत है। साल भर में 20,000? हाँ, या तो छमाही जौन है 10,000 जमा करे के होत है। अच्छा, ई बतावा तू। हाँ। प्लान प्लान करता है, प्लान का मतलब का होत है, जानता है, हमका बताओ कुछ? यार हाँ भैया, बिल्कुल बतावत ही ने। अभी जैसे जौन आटे 20,000 रुपया वाला है सालाना। एका तोका जमा करे के पड़े, मान के चला 10 साल। का करे हम 10 साल जमा करब यार? अरे यार भैया, जमा ना करबे त कहाँ से मिले यार किस्तिया तोका? तू का करे जानता, हमका किस्तिया तू देबे, हम जमा न करब त का करे तू हमका किस्त देबे? हमारे यहाँ तो दिमाग चाटता, हमरे लागा लैट्रिन। अरे यार भैया, सुनबे बतिया यार भैया, करा ले। बतिया ना सुनब, जाबे कि ना, ना उठाओ भाई गोदा, और हाथ गोड़ तो हाथ देब समकिया। अरे यार भैया, तो नाराज ना हो यार, छोटे प्लान करा ले यार भैया। फिर यार प्लान, हम इतना पढ़े लिखे ना भैया, प्लान प्लान कौन प्लान? प्लान तो बनत है लड़का लड़की, ठीक है ना? अरे नहीं यार भैया, हमार कहे के मतलब यार, तू मतलब यार ऐसे कराए ले यार भैया, हमरा रोजी रोटी चलत रहे। अच्छा, ई बतावा, इतना तू रिक्वेस्ट करता है, एके मतलब अब तोहन के प्रॉफिट है, हमका कुछ है ना? नहीं भैया, है ना, हमरे साथे साथे तोरो प्रॉफिट है ना। तो हमार प्रॉफिट तू का करे, हमरे लगे ये प्रॉफिट के? अरे बोला। भैया, जब पैसवा मिले, सब जुड़ के इकट्ठा तोका मिले। अब भाई तो करा लेबे त खाले, मतलब भारे में खाले, जब तोका मिल जाए ना, बहुत आनंद दे भाई। अच्छा चलो ठीक है, अब हमारे लैट्रिन लग गया तेज, बाद में तो सुनब, ठीक है ना? अब यहाँ जा तू बस। अरे भाई, ये करा ले यार। अरे यार, जाबे कि ना तू, जाबे कि ना, ये बतावा। जा। ना जाबे बतावा, फिर उठाए भाई एक आध डंडा भाई। भाई यार भैया, जात जात का तो छोटे प्लान कराए ले यार। अरे यार, जा अब, मूड ना खराब कर बस अब। भैया, करउबे? कहाँ तक चला जाना है? भौजी हो। का भा? कटहरो के सब्जिया कैसे बना रहू? खाए है जब से पेट झरता हमार, भागे के पड़ता है बार बार। तू काहे चोराए खाबे भाई? उ तोरे भैया बिना रखे रहे हम। अत का हम ना खा सकित, घर में बनाए रहू जानत हो, का भैया अकेले खाते हैं? तो पूछ के खाए होते, कटहरे के सब्जी में पेट झरे वाली दवाई मिलाए रहे। अरे काहे बिना? वो हमका पगलवा दे रहे ने, यही बिना आज हम कहे तू पैसे दौड़बे ना तो सही हो जाबे। मतलब भैया के खिलाफ तू साजिश कह रहे हो, हम बताओ ते। जा बताए दे, अबकी पेटे झरत बा, अबकी ना मूसक दवाई मिला दे।